का अम्मा, का भा? खाना बनवे जात रहे, चाय ओय, का भा तुमका? कुछ बनवे बिदु आई हो का, काहे बिदु? का बनाए हो बिट्टी तू? अबे कुछ बनाए ना आई है अम्मा, चलत ही बनवे। देखा बनवा। ना तो मोदी भैया हमका राशन जना दइ दे रहन, गैस दइ दे रहन, हाँ, अबे तक चलत बा, देखी बनैली। अरे अम्मा! का? गैसिया खतम होई का? का जानी? अब ओका तू जानू, तू बनवत रहू ने। अरे अम्मा, बड़ी जल्दी लागत है, आधीन गैसिया दिहे रहन का? कौनो भरोसा नाई। अरे बहनी, देखी क्या? इतना महंगाई के हैं, आधी दिहे होई तब तो बड़ी नरगत भी है। अरे बहिनी अम्मा। खतम होइगी ने? अरे बाप, अब का होए राम, अब हम कैसे गर्मी में खाना बनाई? का करी, अब कौन उपाय करी? अब 1200-1200 रुपये में जब आधा सिलेंडर देता है, तब इतने हिसाब कहाँ से है भराई? तुहिन त कहू है, तुहिन त कहू है कि चला मोदी के दा वोट। यही मोदी के वोट दे रहो, तब ये सिलेंडर भरवाए पाए रहो, 5 किलो राशने मर गए रहे हुआ। अरे तो का जानत रहे कि इस तरी मूड़ी कटी ही? तोका हम हरकत रहे है कि राहुल गांधी क दा, जवन आपन है, जवन अब सब कुछ समझिहिन दुख सुख, अपने अखिलेश भैया क दा, जे आपन हथगन दुख सुख समझत हैं। इतना ना जानत रहे है कि इस तरी यो जरिया के काट लेही, तब तो पहिले कहन, हे देव, हो देव, ई मट्टी तेल बंद कई दिहिन। भाई, ये मोरे का सिलेंडर आधा देता है 1200, तब तो बड़ा सिलेंडर 2400 के देही। और का, अबकी नहीं 400 पार होए, कही अरे मोरी माई 2000 सिलेंडर पाबू, तबे तोहार पेट जौन बा ना, छिछुआ तो तबे भरे। अरे, अरे बप्पा रे। नाही त अखिलेश भैया क वोट दे हो, तू जीते होते त सिलेंडर फिलेंडर के तू कम मर जातो, तो चला बहरे त। अरे मर जा भाई। अब का कही जाए? का बताई बहिनी? दीदी तोहका हरकत रहन क वोट जिंद जिंद मोदी के। अरे। दई दिहू, अब कौने मुँह लगाई जाई उनसे मांगई? हरकत रही है, कहे कि चली रच के खा, उनकरे का चाहिए बनैले, उनकरे गैसिये पे भले, उनकर गैस भरी भरी परी बा, आपन खतम होई गए। 5 किलो राशन पे मर गया, गैस पे मर गया, और कैसे उनकर भरी बाटै? तोहरे पतोह के लड़के होइए रहत, बलाओ लप से एम्बुलेंस, एम्बुलेंस के देहे रहा अखिलेश भैया ना? हाँ, वो तो अखिलेश की दिही है। जा तुहिन मांग के लेके आवा, ले जा, चाय तो उनकरे गैस से बनवा लियावा दीदी के, हम तो भैया न जाबो, कौन मुँह लगाई जाई? लजात हमहू वही जात कही, लेकिन का करी, अब गर्ज जाइन के परे। लल्ला, लल्ला, लल्ला। ए हो। का? हमार गैस खतम होई गई, हमार चाही बनाई देबू वही पे? अरे काहे क हम ना बने दे, पड़ोसी पड़ोसिन के कामे आवत है ना। अरे का भा? गैस खतम होई गैस ये? का जानी, मोदी आधी गैस देहे रहे बहिनी। मोदी ने दती खतम करत, मोदी बुराई तू काहे करत हो? जैसे कहा था ये कुछ देबू? बा कुछ? खाना मांगई आई, कुछ बा? हम यही तो बात ना उठावत है, बात उठाई देत। अबे जैसे हमका तोसे मारे रहत गए दुनो जने हमार झोटवा उचार के, हम हरके रहे तोहरे से भलाई के लिए हरके रहे। बुद्धि दिमाग कुछ बनाए हो तो दे, इधर उधर सब खड़ी हो जाती, कुल बात मान लेती, लेकिन हम का कहबै करी जानू? अब भाई गलती तो भइन बाटे, चाहे जवन कहा। हाँ, कुछ बनाए हो तो दे दे तू। खानवा ना आप का तोहरे? नाही, कैसे बने जब गैस ही चूक गई? राशनमो 5 किलो तो मिले रहा तो चूक गई। खाना पीना बना हो, टेंशन ना बाटे। ए, अपने इनका तहार दादी लागत है ना, रोहे जोन लागत है, सबका खाना पीने दे, परेशान जिन हो, लेकिन आज तक कम से कम अँखी खोल दा। अरे। बतियो, ए लल्ला, इनका लार दा। चला ठीक है, हम तोहका खाना पीना, हम तोहका सब कुल चीज देबे। हाँ। ए बिट्टी, ए मेरे बेटा को देख के लेके जाए थे। हम तोहका सब एकरे पहले जब समझाए रहे हैं, हमार बात तो माई धी के सुनो एको दाएं। हम सुने रहो। हम ना अरे, हम कहे प्राण जाए पर वचन न जाए। हम कहे मान लो 5 किलो राशन देता है, गैस देता है, 5 किलो राशन में पेटवा भरा। इतना गद्दा थोड़ो समझे रहे, मट्टी के तेल बंद बात पहले सुन तू, अपन फिर गजर गजर शुरू कर। पहले हमार बात आज सुन ला और अपने टोंगे बांध ला। टोंगे बांध ला। हाँ, हाँ। तब देखा, 5 किलो राशन से न नौकरी मिले, न जिंदगी चले। और गैसे से आज हमार बात सुने होतू, तो जवन है ना ईवीएम घोटाला भवा, तब क्यों न अखिलेश भैया जीते रहे। हाँ। लेकिन तुसबे कूदू, उछड़ू, कमल पे ले जाओ, बटन दबाओ, ठोक ठोक, और ये ओह दिन तो फेशियल कराए कराए चली रहत गऊ है। एकरे पहले की जिंदगी, आज जितना तू सब जियत हऊ, सांस लेत हऊ, केकरे बदौलत होत है ये? अखिलेश भैया। अखिलेश भैया। इनका हम कुल समझाए रहे, पूरी बात इनका बता रहे, बता रहे कि नहीं तो कहा? उहै, वो नहीं बूढ़ा, उनका का पता बा? पहले रहन मुलायम, सुनो, हाँ। मुलायम रहेन है, ई जौन फौजी लोग मरत रहेन है, पहले फेंकवाए बहाए उठत रहा, घरे लहास नाहीं आवत रही है। हाँ। लेकिन ओ ही जौन है नेता वो रहेन, कि जौन है सबके बेटवन के लहास आवे लाग, उनकर देखत हो, जगह जगह कुल उनकर स्मारक बन गए, उनकर इज्जत मान सम्मान सम्मानित किहे जात हैं सभा में। न वो जात पात के भेदभाव करत रहे, न कुछ। उन्हीं के वजह से आज हम तू जी लेत ही। वो बिटियन के सम्मान देवायन है। हाँ, ये तो सही रहा। बिटियन के सम्मान देवायन है, बिटियन के बियाहे में 51 51 हजार रुपया। तोहका जौन कॉलोनिया रही, तोहरे लाजन वाला कॉलोनिया को लाज ना ले, जौन बनवाए हो। ई कॉलोनी केकरे? वो देत रहन है इतना इतना पैसा, लोहिया कॉलोनी, लोहिया आवास, हाँ। ओकर मजा ले लू, लेकिन इहे ना लजानो को कर्जा भर दे। भरू को कर्जा तू? कॉलोनी देहन, कॉलोनी देहन। अपाहिज के, आज जेकर एक आखर फोन कर दो, कितना कितना गिनवाई। एम्बुलेंस जौन है, एक आखर फोन करे, दौड़ी आवत है। जौन सड़की सरसरात कहीं दौड़त है, उन्हीं के वजह से है। फोन लाइन जौन भाई सड़क कुल अखिलेश कुल अखिलेश। अरे, अब तोहरे सब कहा करा। पहले बात सुन ले तू, हम तोहार चश्मा, चार आँख, तोहार 10 कान कुल जानी थे। हाँ। ऐसे आज इहे बोलबू भियन। काम नहीं करत। हाँ, बिसरिन। पहले जब वोट लेके रहा। 400 पार मोदी कह दे हैं, 2000 सिलेंडर करिन, तब देखब तोहार छोड़ कैसे उनकर मतलब सब अबकी दाईं देखू ना, कोरोना के सुई लगवाए लगवाए सब मारी में आवत है ना। ऊपर से जो है ना महंगाई बढ़ाए बढ़ाए, सोना इतना सस्ता रहा, हम सब बिटियन के अपने लस देत रहे हैं। हाँ, हमार सब काजी में आई रही, लस देत रही है। सोना महंगाई गया, महंगाई आए गई, तेल महंगाई, मट्टी के तेल, सबसे पहले मट्टी के तेल वही बंद कर दे। बहुत पकौड़ी गोलक्का खात रहू, कैसे? चाय, चीनी देत रहे हैं। सरसों तेल कई रुपये किलो, 200 रुपये किलो। अरे 300 बहिनी, 300। अरे राम। इतनी महंगाई दे कि अब ऐसे गरीबी आ गई। जब भाषण देत रहन तो कुल कहे रहन तो हाँ, का जाने का हम पढ़े लिखे रहे हैं। हम समझावत रहे, समझू है। तब हम सोची सब हमका बहकावत बा। तो का चूतिया सब तो कहो रे, मोदिया बहुत निक भाषण देत, बहुत निक भाषण देत। अब हम तो उहे जानत रहे हैं। भाषण बोलो भाई चाहे, पहले बात सुनो, जितना के कांग्रेस आवत है, सपा आवत है, गठबंधन सरकार आवत है। अब की दाईं कान खोल के ध्यान से सुन ला, बटन सिर्फ दबावे के बा साइकिल के और जो ना है पंजा पे। अच्छा, जब चले लागत जाओ तो पहले बात से बहुत बोलत है, तहार तो मार बोले के मन ना का। लिया चलू, हमका दिखाई देबू तब तो हम जान पाए। सुना, इहो दे, कुल तो कुल बा, हमें तब भी हमारे मने में दग दग गई बा। ना, काहे के इतनी सारी सुविधा देहेन है, मुलायम रहेन, अखिलेश रहेन, कांग्रेस के जमाना रहे, नौकरी मिलत रही है। हाँ, अब तो इतनी नौकरी और इतना रोजगार मिलत रहा। आवत है कांग्रेस, कांग्रेस आवत है, 8.5 8.5 हजार रुपये फायदा मिले सबके हर महीने। अच्छा। अपाहिज के देखत हो, मोदी जैसे गद्दी बैठे ना, जौन दिन गद्दी बैठे ना, अगर केहू ध्यान हो, वही दिन ट्रेन पलटी रही है। हाँ, हाँ। इतनी जनता खत्म हो गई रही, जब तो बैठे हैं ना। हमला जौन भरा। ताकि सब सामने जब निकवा बने, अरे भाइयों बहनों, हम तो कैसा कितना इतना रुपये देते, ताकि निकवा बहनों, मैं आप लोग को ठग रहा हूँ। और का, रोजगार आजकल देखे तो सब मन से दिन कुल डोलत है, नौकरी धंधा पावत है, कहत बाटे बीए करके, बीएड करके सब बकरी चरावा। अरे, लाज नहीं है दहिजर गणाती के। आज ऐसन बोलता हूँ, कल समझा रहे ना क्या में आओ। जना भैया, एकरे गृह मंत्री सुने हो कि नहीं? कहत रहन अमित शाह एकदम टकलाहू, उनकर बेटवा पागल है। हाँ। और बनाई उठा बाटे क्रिकेट के दकाव, अध्यक्ष दकाव बन गए पगला। बताओ। और अमित शाह रेल हो, अमित शाह जानो टकलाहू के, तो उनके पगलो खुदे में आए, हमके लाते एबीसीडी आवत, जितना मंत्री है ना, विधायक हन, कौनो में कुछ आवत ना है। अमित शाह का कहे रहा? कहत रहा इंटर करे के बाद हो, 12 करे के बाद इंटर करत, जब 12 इंटर मतलब एक ही होत है। अरे 12 या इंटर तो एक ही है यो। वो कहत रहा है कि इंटर कर, 12 करे के बाद इंटर करा। अदा तोरी के इतना पागल है। जब से सुबह देखत हूँ लड़की के बलात्कार कितना बढ़ चुका बा। हाँ, ये तो पूरा वह बीजेपी के नेता बलात्कार करता है। और चारों ओर और जौन लड़किन पकड़ी जाता है, विदेश भेज कुल एन्ने सप्लाई करता है। और का? अरे राम हो। अब का करे? लड़की सुरक्षित ना है, लड़की सुरक्षित ना है। कान धई के उठत बैठत। इतनी महंगाई बढ़ गई, इतना गरीबी आई गई, इतनी गरीबी आई गई। हम तो अपने लड़की का बनवा के दे सके। आज 5 किलो राशन से जिंदगी चलत बा, हो जाए जेकर 4-5 किलो लड़कियां हैं। अरे हम कभाऊ उनका वोट दे। 4-5 किलो लड़कियां। वोट ना दे भाई, दे। 4-5 किलो राशन में केहू जिंदगी बीती? 5 किलो राशन कौने लड़के तू खिएबू अपने? अरे, उहे तो दे रहा, चूक गए। और सुई लगवा लगवा पूरी दुनिया साफ कर देता है ये। हम तो डेरात ही, हमहू तीनों डोजवा लगवाए ले, अगर हम मर जाए बहुत टेंशन बाटे। अरे, हमहू लगवाए ही, मरे चक्कर मारे आवत बा। अपनो देखत हो, साथे साथे सास रोज सबेरे उठत है मोदी, उनका रोज सांसे चिकन होत है। अरे रे। वही कहत है कि मारा कपड़ा एक एक दिन अरे भैया, जब उनके साथ लड़के बच्चा होते हैं, तब तो हमरे साथ लड़के बच्चे हाँ, तब हमदर्दी होते हैं। आज हम सिर्फ काहे के तीन डोज हमरे लगवाए दे हैं, सोचे रहे कभऊ भी एक दाईं अपने डिम्पल भाभी के नाते, अखिलेश भैया के नाते रैली निकलवाउब साइकिल के और पूरी लड़की के लेडीज रैली निकलवाइए रहे, लेकिन अगर हम मर जाब तो कहाँ से निकलवाउब? नहीं, यहाँ के इच्छा अंदर रही। जब निकलवा ले तो हमहू बताओ। पूरी औरत रही, लड़की रही, साइकिल चलावत और का? और पूरा सफाई हमरे ना चलावे ये ना, पछवा बैठ के वैसे ऐसे करत रहा। टेंशन जिन ला, सुई फुई भले लगे, लेकिन टेंशन जिन ला, जान तो टेंशन न लेबू, हार्ट हो सके कितना आए। कुछ जिन टेंशन ले। अगर अबकी दाएं अपने अरे ओका कुछ छोड़ा, गैस ले ले, बल्कि हमार तक पहले के जमाना सही रहा, मनई लगे लगे बैठत रहा। अरे गैस तो हम डिजिटल इंडिया बनवत बनवत डिजिटल मनई बनाई देहेस। अब सब दवाई से चौबीसों घंटा, पहले तो दवाई के खात रहा है। नहीं, हम कबो जिंदगी में ना खात रहे, लेकिन जब सुई लगवा जब से मोदी आन, योगी आन। देवा भाई, हमार कई साल हम भए ना जवानी में देखाते ना बुढ़ापा में। का होई के बाटे, इतना दवाई खाई है। इस दवाई चली बे। आज जब से डोज लगन तब बीमारी चलत ही है। जी, हम तो एकर जानत ही है। हम तो भैया कर कौनो दिक्कत हमरे परिवार में हम छोड़ब ना करत ही। भले अब हाथ जोड़ के ही विनती करत जाओ, कुल बात खत्म करे। ए बहिन, सुन। का करी, कैसे रगड़ी? जब तू हमार सास हो, कुछ ना रगड़ो, तो हम कैसे रगड़ी? अरे, जब तू अगवा अगवा चलबू, तब तो हम पछवा अच्छा, हमारा भी एक बात ध्यान दा। हाँ, बताओ, अगर बैलेट पेपर से होई गया, हाँ। तो समझ ला अखिलेश और राहुल का आवेश के रोक नहीं सकत। हाँ, अखिलेश भैया, राहुल। लेकिन विदेश से मंगावत हमें जान ईवीएम मशीन, उहिन पहले सेट कराए रहा था। ईवीएम मशीन ये विदेश अगर ईवीएम मशीन बंद हो जाए ना, तो उनकर जनता लतलाते लतलाते ये खदेड़ दे के कोना चला जाए। अब आज के बाद कसम खा कि भल भले चाहो अखिलेश और राहुल जीते या नहीं जीते, लेकिन वोट नहीं सकते। वोट नहीं देब, गावत की चलबो नहीं कि गाना है। कांग्रेस के वोट दो, ज्यादा बोले ठोक दो। और चला सखी वोट दे आई, मोहर साइकिल पे लगाई। और का? एस गावत चल भाई, ऐसे नाचा करब, गावा करब, नाचा करब, गावा करब। हाँ। अगर राहुल अखिलेश न जीते, नहीं ईवीएम में आग लग जाए। अगर मोदी जीते तो मैं आग लग जाए। जाऊ, हाँ। ईवीएम मशीन भले होत बा। हाँ, हाँ। बटन दबाऊ साइकिल पे और देखू लाइट देखू कितना कमाल का ना जलत बा, तुरंत हल्ला केहू, हल्ला कई दी भाई। पुलिस थाना केहू के जिन डेराऊ। का करी? तुरंत हल्ला केहू। ठीक, ठीक। अरे, कम से कम दुनिया जनता के लिए भल भले मर जाब, लेकिन कम त्याग कई दे भाई, बलिदान दे दे भोए। भाई सही। आजकल देखत हूँ। चला ठीक बा। का कहबै करी, अब हम तो भगवान से ही मनाउब, जहिया उनकर ईवीएम मशीन अगर घोटाला करतन, ईवीएम मशीन दग जाए। और का? ठीक बा, तब अबकी दाईं समझ गए। हाँ, हाँ, अब समझ के। सरकार। हाँ, हाँ। अब चाहे जहाँ डोलब, उहे नारा लगावत रहब, नारा लगावत रहब। जहाँ जाओ, अपने भइयो बहिन से कह दो कि उहे बात है, यही कोई। गठबंधन सरकार। जेकरे बिटिया होत रही बहिनी, उनका कितना पैसा मिलत रहा। हम सब, हम अपने जमाना में रहे तो साइकिल पाए रहे हैं। अरे साइकिल देत रहे, 20,000 रुपये देत रहे, और बियाहो शादी 50,000 बियाहे बदे दिए। उहे तो लंगर लूज बेचारिन को उनका मिले, विधवा पेंशन, वृद्धा पेंशन। जितना मऊर है, अपाहिज रहे हैं, सबके तीन चक्का साइकिल दिए हैं। लेकिन जब से आन तो ये बुढ़ऊ जब से आन मारे सब अरे खा ले। ये रघुनाथी देसवई ये जौनी दिन बैठे न, वही दिन तो ट्रेन पलट गई, इनका खुद उतर जाए के चाही। मनहूस है, मनहूस। का कुल कुल निकाल निकाल या जनता रहो। अब की बार गठबंधन सरकार रही। या हम जंतर पहन के चलत हैं, उनसे नदी के मोदी योगी से बचे नाते, मोदी से, योगी से, अमित शाह हे भैया, हम तो सबसे ये हाथ जोड़ कर जात पात के जिन देखत जाया, जात पात के हटावा, ये जात पात, जात पात फैलाए पूरी दुनिया के लय कई देही। कोरोना के सुई आखिर केहू जात पात बेराई के लगाए हैं? सबके एक कोर्स लगवाए हैं, न ठाकुर, न बाभन, न अहिर, न पहिर। सबके एक कोर्स लगवाए, केहू के न होए, केहू के न होए। दे भैया, अब एतना सुने पहाए सबके आँख खुल जाए भैया, बहिनी। केहू के ना बेराए, सब जने एकदम जान लग चकाचक ताकइ लागा, जना चर चर आँख ऐसा ये हम जाने तब कि एक ही जात है ना, सिर्फ अपने जात बचाए लेता तबो कम तुम जाने। और का? लेकिन तो अपना को ना बचाए, सबके ना। अरे वो निर्वासित अरे, लड़का बच्चा बान आए, देखत हूँ, ओकरे कवन दर्द बा? ओकरे बा का कही। चला, होई चुका, खाए पी लहू, चला, अब की चला, ठीक। अब की दाएं गठबंधन सरकार। ठीक बा। ठीक बा, ठीक। लेकिन ईवीएम मशीन में अगर घोटाला ना भा त राम राम।